कि भतीजवे तोहार अच्छे रहैं, आ जौन हमरे आटी जुरी तवन तो हम देबै करब। हे बहिनी फुलगेना, ऐसे कहे ना मानिउ। अब एनके मरद विदेश कमात हैं, ऐसे छोड़िउ ना बिना कौनो गरहू नियग लिहे, कौनो गरहुए नियग लिहिउ। सही कहे रे ललकी, तब का, अब एनके मरद कमात है तब गरहू नेग ना लिया है, तब का हल्लू लिया है? मने निरहिया नोखे में दुई ठो जोड़ुआ बेटवा भा है चार बिटियन पे, तो का गरहुआ नेग ना लिया है? हे बहिनी फुलगेना, यह तुम्हें खातिर झुमकिया बनवाए दिहा हन बहिनी, यह झुमकिया लइ लियो, अउ वहू दुनो जनी से मांग लियो। आखिर बड़की मम्मी बनी ही, चाची बनी ही, वनहू तो आखिर बेटउआ हुआ तो फर्जिया वनहू लोग का तो बनत है, तो वनहू लोग से मांग लियो बहिनी। अउ ये झुमकिया रख लियो, जौन तुम्हें और मांगे को तो वहू दुनो जनी से मांग लियो। हे भौजी, अब मांगे खातिर तो आए हन, अब वहू दुनो जनी से बिना लिए कहाँ छोड़ब, यही खातिर तो आए हन। अतना बढ़िया चांस भगवान हमें दिहे हैं, हमरे पथरे पे दूब जामी गए है भौजी, तो काहे नाई मांगब? बहिनी देखो झुमकिया तोहरे कैसन लागत है, नीक लागत है, पसंद बाय कि नाई? अरे भौजी, इतना सुंदर का झुमकी दिहे, यहू का 50,000 का नाई होई, काहे नाई नीक बाय? अरे फुलगेना बहिनी, अरे जवन मिल जाए उहै बहुत है, नैहरै के मटियो सोना बराबर हुअत है, भागे भूत का लंगोटिया भला बहिनी, जवन मिल जाए उहै बढ़िया है। हे बड़की भौजी, तब काहे देर करत हियो? तब दौड़ के चली जाओ अपने गजन गटैया मई के हरवा पाए रही, उहै हरवा लइ आओ। आ छोटकी भौजी चली है अपन माड़वारी नथुनिया लइ आओ। आखिर बियाहवा में हम्मे नाई दिहे रही कुछु ना, हमरे घरा से आए रहा, तो जब पाइब तबे ना अपने घरा लइ जाब, देखाइब कि हमार बड़की भौजैया, मझिलकी भौजैया, छोटकी भौजैया केतना खुश रही बेटउआ के भाई हम, तबे तो देखाइब अपने जेठनियन के, बुढ़ियन के हम। हाँ? अरे फुलगेना, तुहे नाई मालूम है कि तोहार अम्मा हमार कुल बेच के खाई लिहे रही, और वही कुल बेच के हमार बड़की जिज्जी का जितना जेवर गहना रहा वही का तोहार बियाह कइ दिहे रही बहिनी। हमरन के लगे कहाँ कुछ बचल बाट। अब यह एक ठो पीतर उतर के बाय उहे कटई वटई में नाई लेइत है नकुना उकुना में। अब कहाँ इतना ज्यादा हमरे बा? अब इनके मर्द हैं तो विदेशी हैं, कमात धमात हैं तो दियत ही सोना चानी झुमकी झुमका। अरे हमरो मर्दा जब कमाई बहिनी तो दई दिया बहिनी। माल लइ गए ललकी, माल लइ गए बहाना। हाँ, ये भतार काटो आई ही घर लूटना, घर लूटे। एक जनी दई दिही है तो सभे जनी घर घर के जितना परिवार रही है, बियाई बियाई एन्ने जेवर गहना दिया है। हैं, यहाँ अपन खर्चा पूरे नहीं कई मिलत है, एन्ने दई दियो, एन्ने दई दियो कैलाशो के। हैं। अब तुहैं कुल मालूम है रहल फुलगेना बहिनी कि तोहार अम्मा हमरन के जेवरिया बेच के तोहार बियाहवा कइ दिही। केतना गरीबी रहा, जानत ही नाहीं, भुलाई गइउ। हाँ, 2 महीना शादी होइ गया तब भुलाई गइउ। अरे अब ये इनका मझिला के मर्द गए हैं विदेश, तब कमाए वमाए के रुपया पैसा दियत है, ये खाए पानी के खर्चा घटत नाहीं है, अपन वही हुआ जात है। तो एक जनी देता ही बहिनी तो केतना सभे दे दे दिया ही। आ जौन पाए है तौन धइ लिया, आ जौन हमरहुन के 10-20 रुपया आटी ओटी तौन दे दिया जाई। हाँ? इनके तो हरदम जरा रहत है मोटकनौ के। अरे अब पावे को तो अब केहू के नाई कहिए कि हम नाई जावे आने, चोरी कई के लैले हैं और देख दाई होता तो टूटी पड़ जात है। चलो ठीक है भौजी, चाहे दियो चाहे ना दियो, हमार भतीजवा अच्छे रहे, हमार मझिलकी भौजी अच्छे रहे, तोहरे अपन धैर्य रहो। अच्छा हे बड़की भौजी, छोटकी भौजी, दू ठो चार ठो जौन गाय पाओ, जौन गाय वही लियाओ, रहाई दियो ना दियो हम्मे। और मर मिठाई जौन है कुल बाय बाँट चोट दियो गाँव गढ़ी में नाई। अब्बे हमरे ओकर पापा कलुआ के आवती होइहैं, अब्बे हम्मे लइके जोते चला जइहैं हरियगा नादी के। गोकुला में लागेला बजरिया, बजरिया पिया जाया हो। गोकुला में लागेला बजरिया, बजरिया पिया जाया हो। पियवा हमरा के लउता चुनरिया, ननद के लुगरिया हो। पियवा हमरा के लउता चुनरिया, ननद चुनरी।